अरे आओ बजाने। हमको कोनो पर जिलो उलो नहीं देंगे। आओ, आओ। बहुत मजा आई। कहाँ पे है? चल, चल। 30 लाख जो लोन ली रहे। हाँ। रिकवरी वाला हमरे खियाँ आए रहे। का बात करता? हाँ। ओका हम टरकाई 13 किस्त ना जमा करी है। अच्छा? हाँ। बात। बलम दुपहरिया बिताइला हो, एह झुलनी के छैया, बलम दुपहरिया बिताइला हो। अरे मोरे बाप रे, थकी गए बे, कौनो घर से ना आयन मलकिनिया हमार, का बताई। अरे उठ के खाए ले जा तू नानी हरे, का सेरदा पड़ी है, वैसे मरती है। जान ले ई फारम का विधायक जी हमका कराई देहन, जान ले हमरे जीव के काल दे दीन है एक ही। कहे उनका भैया लिन लोन पास करावा, 30 लाख लोन पास करायन, 6 लाख रुपये दे के और धई लेन, हम ही साला गाँव गाँव भागा फिरत ही, लोन वाला आवत है तो। तेरे ना जगह मिले लुकाए खातिर, बतावा। अरे बाप रे, बड़ी दिक्कत यह है। राम रे, थक गए अब। बस सोता है, ले पानी पी ले। हाँ, खाए रात जा। कहाँ रह गए नो धन? ननकवो ना देखात, पता ना स्कूल गा कि ना गया। मुर्गी तैयार हो गए है। तो मारे रातू, काटे ना जाते हैं। जा भाग जा। 2.5 किलो के बा। का रे, सारा गाँव में तोका ढूँढ़ आए, तै कहाँ गए रहे है? चकछनरी घर में लुका रहे है। रोज तहार नाटक भा है, पढ़े जाबे के नाहीं बताओ? हाँ, पढ़े जाबे के नाहीं तै? जाबे ना भगवती गाड़े पढ़े। तोका हम बांध, तहार हाथ गोड़ बांध के ना मार डाउब तोका। पढ़े जाबे के नाहीं भिया से? जाबे के नाहीं? एक ही भगवती गाड़ तहार बाप है, लिहाड़ा है, कुछ करे ना तो तू पढ़े जाबे के नाहीं? जाबे के नाहीं? जाबे के नाहीं पढ़े, हाँ? पढ़े जाबे के नाहीं बताओ? नहीं। जाबे के नाहीं, का बताओ? जाबे के नाहीं पढ़े? नहीं। ना जाबे? ना जाबे? ना जाबे पढ़े? ना जाबे। पढ़े जाबे के नाहीं? जाबे ना पढ़े? पढ़े ना जाबे? नहीं। भियान से पढ़े जाबे तई। चल, पकड़। सब दिन तहार बाप चमचागिरी करे बाटे, तू उहे ओथम पले चाहत है, पढ़बे के नाहीं तई। चल, चल तोका बताई थी। चल अंदर। आज एक मारे तोका मनई बना दे, चल तोका बताई थी। वहाँ कहाँ जाता, इधर चला। तोका बताई थी। बोला, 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 बोला। बोला जल्दी, बोला। पापा! हाँ? आवा। आवा। का भा लल्ला? का हो? तू हियाँ बतावा। लड़के लइके आवत, ये खाना ना लइके आए पाऊ। काहे रोता रे? मारे ही आज। कहाँ रहे तई? चकचोन्हरी घर में लुकाए, बताओ, रोज रोज नाटक कहीं जाई, पढ़े ना जाई। का करत रहे, काहे स्कूल ना गए तई? हाँ? सारे कुछ पढ़ लिख ले, कुछ बन जाना, हमरी के ना गोबर काढ़बे अब मुर्गी के। बन त गा ही। का बना रे तई? देखत नाहीं ने। का? का बना है तई? हाँ? हाँ? का बना है? का बना? सारे लिहाड़ा बन के घूमत है, लिहाड़ा बनबे तू? लिहाड़ा, लिहाड़ा, लिहाड़ा बनबे तू? हाँ? बस कर, अब जिन मारा, मारे। नहीं, एक काहे के स्कूल ना गया? हम मारे। चढ़ाए यार। का हम चढ़ाए? नहीं। तू चढ़ाए है। हम चढ़ाए ही। तू जैसे हम का करे ही? हम तू चढ़ाए। ई सार पता ना केका परा बाटइ। जैसे जेका परा हो, एक दिमाग पाए हो। तार दिमाग पाए ना, ना। ना, हमार दिमाग पाए हो तो पढ़त लिखत हमरी नहीं, पढ़े लिखे है, तू ये पढ़त लिखत है? हाँ। विधायक जी खात है, देखत या एका बनवाई देन। तू का जानती है? का विधायक? और 20 लाख फंसाया तो 10 बस्ता बेचवायन तो हाँ। का कराया? 6 लाख बनवा दे हा। जब आवत हन, का बेटे के तरह घा भाग जात है, छूट जात है, लोन नहीं आवत। अरे विधायक एक दिन अगर हमका टिकट उकट दे देखा थे विधायक तोर कितना करत हैं। अरे, हाँ, बड़ा जौने दिन आ गए हमरे दरवाजे ना, वहाँ दिन देखू कितना हमार कौनो पद उद दई देहन, साला एक जिले के मालिक। सब नाश कर देता है, का करबे? का बेच बेच सब नाश करता है। नहीं, बड़ा आया खाना ना विधायक। ले जाऊ, अकेल तीन दाना या लगावत है, पानी या लगावत है, सुबेरे तू खुद देखा। कहाँ का सरवाई? ले, गवा, भाग जा। बढ़ाए रहा ना, बढ़ाए रहा। बढ़ाए, हम तू घर पकड़ के लावत है, हम पकड़ के लावत है। हम बढ़ाए ही। लेकिन लड़कियां ना समाज हमार पास चलो, तनका एक दिन में सुधार दे, लेकिन तू चुचु मुई करत मारत रहे है, का करे छोड़ा दू हुआ? हम उद्घरन से मारत लेके आवत रहे। एक लड़कियां ना संभाल पावत है, तो हमका का संभालबू तू? हाँ, बड़ा आई है। तोका के संभारे? तू संभारे तो इतना दिन तक ली। ओहो। बड़ा आई है। अब एक जे, अब मुँह जिन खोलवावा, जा का खाना मुँह ना लेके आवा। खोलवाई? हाँ, जा खाना लेके आवा। हमारा मुँह जिन खोलवाए। हाँ, खाना लाइके चली आओ जल्दी से। मर जावा। हाँ, केकर फोन आ गया? बड़ी दिक्कत यही बात का। अरे बाप रे। ये तो एजेंटवा क फोन आटे। अब एका का बताई? हेलो, हाँ सर, नमस्ते। नमस्ते न। किस्त लेने आ रहे हैं? अरे नहीं सर, हमारे जो ससुर थे ना, हाँ, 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 एक ही ससुर तो हैं, हाँ, उनके दादा काका का निधन हो गया, हम इलाहाबाद जा रहे हैं। नहीं सर, नहीं, हाँ, अब घर पे नहीं है सर। हाँ सर, नहीं, अब इलाहाबाद जा रहे हैं, जलाने फलाने में उनको 2 घंटा लगेगा, शाम तक आएंगे, कल आइए आप फिर। हाँ सर, ठीक है। अब काम हो गया, कल चला जाओ संझा के रिश्तेदारी, आज काम कर ले। बहुत अच्छे। देखो, इसके बोली से पता चल रहा है, ये फार्म पे है। बोल रहा है ससुर के दादा के दादा खतम हो गए, वहाँ आया हूँ। रुको, मैं इसे रंगे हाथ पकड़ूंगा, वहाँ जा रहा हूँ। बताता हूँ कितना झूठ बोलेगा ये। बहुत होशियार है, कि पहले बुलाई नहीं, भाग जाए। कोई है भैया? हेलो। कौन है? मैं आ गया। कौन आया है, देखूं तो। कौन है? अरे, अरे बच्चा हो। अरे नहीं बच्चा, बचा ले। अरे, ए, रुक, बच्चा, ए, कहाँ यार, भाग पड़ा तू? ए, रुक, रुक, ए, अरे, ए, रुक, अरे रुक, भैया रे, ए, ए, अरे भैया रे, अरे, अरे भैया, अरे भैया, कहाँ तू आ जाके? हाँ। तू तो अपने रिश्तेदारी तक कहाँ गए रहा? जात रहे मरा, एकदम परेशान है भैया हम। ए भाई, तोहर दई दे भैया, विधायक के चक्कर में जान ले हम फंस हमार जिंदगी दांव पे लग गया है मालिक। तो दई दे यार, तू हमका इतना का डंडा करे है यार? यार, लेट किते से नहीं बताए रहा गुरु। अरे, तो हम कहते 12 किस्त बाउंस भैया है, 13 ही में जा, जा, दई दे पूरा तोहार एकदम फाइनल है। कम बा। और का? अरे राम। का दई दे भैया? ये मिला है, बड़ी मुश्किल से मिला है। अरे यार, तू यार। अरे दई दे भैया। जबरदस्ती ले लेबे का? हाँ? अरे हमरे दू दू लड़कियाँ तो का खाए करी? बरे मर जाइए। तोहार लड़के, हम लोन ली नहीं ना हम? हाँ। हाँ तो? अरे हमारे में से काट लेता, हम का दून रोटी रोज खात है। का ले आया है? पैसा ले आई। कैसी पैसा ले आया? तोसी। हमसे का करे पैसा ले आया है? आए लोन काहे के ले आया है? तो लोन के ले है सर? तू ले आया है। तो तोका चाहिए? हाँ। अरे तू लोन लेता ना यार, तू अपने बैंक से लोन लेता ना, हमसे का करे लोन ले? भाई। हम खुदे लोन लेके बैठा ही। आए तो लोन हम से ली ना। कैसी? हमसे। तू हमका कहाँ लोन दीन है? आए नहीं। यार हमका बैंक तो लोन दीन है। हाँ, तो हम ही देवाए ही। तू देवाया, तू लेबे? आए तो मालिक देबे ना। अरे तो यार हम तोका कहाँ लोन देब? जा बैंक से लोन ले। आए? बता, बता। दे दे। कहाँ भैया? भैया बैठे रहा। पैसा तोका दे दे भाई। नहीं मालिक, हमका चाहिए आज। अब जहाँ से लीने हुआँ जमा करब, तोका ना देब, जा। बैंक से लीने, बैंक में लोन देब। मोर मालिक। हाँ, जा, जमा कर, बताइ दे, 13 किस्त पूरे एक दाँव भरी है। खाली एक दाँव सब विधायक जी का आवे दे, जहाँ हाथ आए एक जिले के मालिक लोन ले ले, पूरा भर देब, ठीक है? चला, तू हमका लोन ना दी रहे, बैंक लोन दीन है। अरे नहीं यार, हम ही देवाए रहे हैं। तो तू कहाँ देवाए रहे? अरे ऐसी बात रही हो, जाके ले लिया होता। जय हो लक्ष्मी माई, 5 रुपया। हमारा ये भाई। नहीं यार। ए भाई साहब। नहीं भैया। अरे भाई साहब, अबे लोन ही दे के आवत है एक जने के। का? अरे मोर भैया, हमार पैसे है, 5 रुपया। जब जाबे तबे देबे। हाँ, हम जा। हाँ, जा तो आज जमा कर देबे, जा। ठीक है? एक अरे दिन ठीक है। 5 वाला नून लाइक सजवा के चटनी पिसवाई मालिक। हाँ, ठीक है, जा। तो लोन जमा कर देबे। धन्य हो लक्ष्मी। आ यहाँ लोन ले। चला नुनुआ के पैसवा त मिला है, मरचुआ त केहू के हम चुराए लेबै। चटनी पिस जाए। चली देखी और कतौ। सब सारे में दे दे बैठे यही। अरे बाप रे, चला एक जने के त जान ला रिकवरी वाले के भेजे, एक महीना के छुट्टी, 13 ठी होइ जाए, 14 बाउंस होइ जाए, का होए? का भाई कब्जा कर लेता, हम बाल मनौती करब। काम धाम छोड़ा, रच के आराम करी तब बताई। अरे मोरे माई रे, बहुत तेज खदेरे थे। अबे खनो ना लेके आए, उ देखा। चला। अरे यार, मामा कहाँ रह जात हैं यार? मामा आवत। अरे यार, मामा कहाँ रह जात है यार? एक बात है। हमारा विधायक कैसा हो? अरे, पहले सुने, जहाँ अब हम तोका सबके लियाए चलते हैं ना, हाँ। ये हमार बहुत खास मनइया है। अच्छा। बहुत खास, सब खास मनइया। हाँ। गंगुआ। हाँ, हाँ। एका जानता है, 30 लाख लोन दिवाए रहे। अच्छा। आज तक कभी केरबरी ना पड़ी। हाँ। जान ले। अच्छा। ओमा से एका 6 लाख रुपया हम दिवाए। अच्छा। 24 लाख घोटाला हम करे हैं। हाँ। हाँ, ई बिदे हमार खास मनइया। यही बिना खास मनई है। कबो मिले ना होबे ना, हाँ। आवो तोका मिलाई आज। हाँ, लूटे या तो खास मनई है ये। और मुर्गी फार्मो खोल देस उ। हाँ, यही बिदे चलते ही जानता है, 4 दिन से हमरे लगे ना आवत है। चला, चला, चला। चला, विधायक जी, चला, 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 चला। नारा लगावत रहा विधायक के। हमारा विधायक कैसा हो? हाँ। आवा, देखा कुर्सी उर्सी रखी है, संझा सुबेरे ही मच्छर लगावा। हाँ, विधायक जी, सही कहा था। आओ बैठे। अरे भैया गंगू, देखा था मुर्गी उर्गी डाले बा, एकदम फार्म उरम चमकाई दे बाई, एकदम खास मनइया। बैठे मामा, अब देखा भगते बेचारा है। ए भैया गंगू, वह देखा भगते ही आवत है, देखा था? हाँ, आवाज सुनते ही मार, बहुत खास मनइया है। गंगू भैया, देखा था भगते ही आवत है, बस सर आवाज सुनत देरी है बस। यही जान ले भाई साहब, तब तब बरत है, यही उ बहुत है। अरे हम कहे भाई, तू बगैर बताए कैसे चला? अरे हम कहे भाई आवत ना यार, हमहिन चला चली। अरे जा यार, तू हमरे दरवाजे आ गया तोका कैसे स्वागत करी हम? अरे कुछ ना, आओ बैठे, जान ले स्वागत। अरे पहले हम बता, अरे रहा, पानी ओनी लावे पानी ओनी हियाँ कहाँ यार? अरे आवा यार। अरे रुका विधायक। जब मन कहा दुई चार मुर्गी निकाल के बन जात है, मुर्गी कमी नहीं आया है। अच्छा, बहुत बढ़िया। विधायक, अरे मालक का जरूरत है यार? विधायक जिंदाबाद, जिंदाबाद। का जरूरत है यार मालक का? भैया, अरे बैठा यार। आज कैसे हमारे अरे हम कहे कि अब विधायक को देखा, लड़को हमार निकर आवत रहा, हाँ, तो हाँ, बस दरवाजों पर तो भाग गवा। भगवान है। कहा था? आज हम बहुत खुश हई। अरे आओ, बजाने। का यार, हमको कोनो पर जिला उला नहीं देंगे। आओ, आओ। बहुत मजा आई। कहाँ पे है? चल, चल। 30 लाख जो लोन ली रहे। हाँ। रिकवरी वाला हमरे खियाँ आए रहे। का बात करता? हाँ। ओका हम टरकाई 13 किस्त ना जमा करी है। अच्छा। हाँ। बताई दे तो विधायक के मनई है, लौट जा तू। हम कहे अब की तू अबे कौनो बात पर दे दे, हाँ। गाँव के मालिक हम बन जा। बड़ा ना विधायकी जितते मान ना, तोका अपन पीए बनाऊ। ए, तेरी का समझता है? हाँ? तो पीए बनाई दे हो तोका। आवा। ये कहा था है? एक जने और रहन, कहाँ चला गए भैया? रहन। ओ, तेरी के, ई साला एक नंबर वाला दिक्कत बहुत खराब बा। ठंडी है, पानी बहुत पियत है। Oh my God। वो बात, बात। विधायक आज तू आ गया। जरूर विधायक आ गए हम। अरे रहत, मुर्गी उर्गी का जरूरत है, फ्राई उराई बनवावे की? नहीं, रहत, बैठ है। अरे भाई। अरे भैया। ए मामा है ना हमार। नमस्ते भैया। इनहू जान ले अपने खासे मनई है। अच्छा, अच्छा। हाँ। हमारी की नहीं? हाँ, हाँ। अब देखा हमार ध्यान दे रहे हैं। अरे, जाना भैया, हाँ, विधायक जी। बहुत खास काम से तोहरे लगे आए हैं। तू अपन आधार कार्ड, हाँ। और दू ठो फोटो, हाँ। और पासबुक दे दे। अरे तो जाने? अब हमको लागत है कि ये गाँव मालिक बन जाए खड़े। बहुत अच्छे, बहुत अच्छे। वही जरूरत है। लेके आवत है। हाँ, जल्दी से लेके आवा। फन से। देखे, एक अखर में जवन मांगी ने, अगर खेते उते जोत वोत बही खतौनी तुरंत दे देंगे। हाँ, विश्वास। अरे भाई, विधायक का सोचत रहे विधायकी जितते मानने इनका हम पीए आपन बनाई देई। पीए। पूरा कारोबार सब संभारा ही उभारा ही। एक बात है, 30 लाख लोनवा जौन लेहे है ना, सोचत है अब की विधायक बने के बाद ना 50-50 लाख का लोन ले ली करे ना ना। हाँ। हाँ? सही रहे कि नहीं? हाँ, सही रहे, हाँ? एकदम लूटा मारा। 3 बीघा भूइयाँ वो दिखा के ले लेते हैं। हाँ, और का? हाँ? तोहर कामे हुए। आया भैया, जल्दी आया। के? हाँ। एकदम हम जान ले। देखा जा। झराक हमार। अरे बस, बस। अरे आधार कार्ड, पैन कार्ड, बैंक बस, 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 बस। ये एक जरूरत तो। जाना भैया। बस। अब तो हम बन जाए अब की ले ले। अब की सोचत है ना कि विधायकी जितते मान, हाँ। इनके नौना से फार्चूनर ले ले। हाँ? फार्चूनर? किस्त उस्त वाले। ई कागजवा के खातिर लेत हम विधायक जी? तोहरे नाम से फार्चूनर ले। अरे बाप रे। जब विधायक बन जात, हाँ। तो तू हमरे दुआरे आए ना किस्त वाले। अरे विधायक जी, जाना भैया, तोहरे कागज संभाल के रखे। तोरे चक्कर में हमार 10 बिस्सा जमीन बिचाई गया, 30 लाख लोन लीन, 24 लाख तू ले। हाँ। अब हमरे नाम फार्चूनर लेबे, मेहरारू मार के हमका सन कइ दे। ये भैया तू हमार कागज दे। नहीं यार। नहीं भैया, अरे तू हमार कागज दे। कौनो दिक्कत अरे नहीं भैया। अरे तोहार विधायकी के तेल लगावा, हमका कुछ पता नहीं चाहिए। नहीं, कुछ पता नहीं चाहिए। ये तक ना का जाल। अरे विधायक बनते मान तोका पीए बना देब हो। पीए ना पीए। अरे तो पीए तो बनता है विधायक जी का। अच्छा, नहीं यार, चलो हो। नहीं, नहीं, समझा यार, ए भाई गंगू। छोड़ दे। विधायक मान तो पीए बन जा यार। पीए उए कुछ ना। तोका पीए बनाइ देब यार। अरे देखा यार, अब यार, ऐसे यार। अरे हम तो कही तो लोनो देवाइ दीन यार। अरे हम तो कही तो हमका एक जिला के मंत्री बनावे। बन जावे पीए। नहीं, तू सब जा भैया। सब कुछ तोहरी अरे जा। चला यार, छोड़ा इनका, पीए ना तोका हम पीए बनाउब यार। तू आपन बैंक पासबुक दे दे, दो फोटो, ओकरे बाद एक दे तो हम तोका पीए बनाउब यार। आवा चला। जाने, अरे यार, काहे यार? मामा यार, तू ओकरे कहे पाई यार। जाना चाहत हो नहीं ना, हमका बर्बाद कर दी। कहाँ बर्बाद? हम तोहर पीए बर्बाद कर यार। तू अपन जा। ए भाई, ए भाई, हियाँ बा। हाँ। हमार 10 बिस्सा जमीन बिचाई गई। हाँ। 30 लाख का लोन लेन, 6 लाख रुपये देन, 24 लाख खाली। तू पैदल भाग जा, हम भलाई आए, इनके चक्कर में रहबे, बर्बाद हो जाबे। हमार सब ना अरे, ओकरे कहे कहाँ? अरे यार, मामा यार। आप विधायकी लड़ाई, हम जात, हम ना जा। ए, हमारे दरवाजे दिखाई जिन पड़ा भाई। चल, और का गाड़ी घुमाओ तई। हमारे दरवाजे दिखाई जिन पड़ा, जा तू। ए, ई पीए हमार बने यार, चल। हाँ, पीए बनावे। और का? माई बाबू जब हाँ, चल, पीए बने। हाँ, जा, निकल ले जा। अब दिखाई जिन पड़े। हाँ, चल भैया। हाँ, भैया, तोका पीए ना बन। जाने भैया, घबरा ना, सब भाग गए, भाग गए। अरे पीए बनाइ दे, अरे यार, जाना बेटवा, सब भाग गए ना, आवा चली अब घरे। अब जिला पंचायतू लाइन आई है, जाने, नाहीं चला अब, नाहीं पता लाग जिला पंचायतू से हाथ न धोए, विधायकी भाग गए यार, पीए के नाम सुनते ही मान सब यार।